का बताई, आज चलत ही, देखत ही मरीज नाहीं आवत है निकल, तब तक चलत ही हमार अलवा कहाँ है? लगाए रही मरीज, यही चेकई करब, तब तक आराम करत ही। अरे एमबीबीएस डॉक्टर ही, कोनो आटू झाटू डॉक्टर थोड़ा हुए हैं। आहा, बोला रे सरवा, बड़ा आराम मिले। अलवा हमार टूटे के मैं मरीजो न देख पाऊ निकल हुआ। बड़ा आराम मिले तो सरवा। ऐसन सुकून की जिंदगी कहाँ बा? सोई सोई काम करा सारे के। भगवानो का कुदरत के करिश्मा कइ देन सरवा, सोई ड्यूटी करत ही। जय हो भगवान की। बिना जान के जियल नाही जाई, हमके सुइया जहर के लगावा दे माई रे। No, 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 no. सुन रही कहीं सरवा डॉक्टर है, डॉक्टर झांटी है। बिना जान के जियल नाही जाई, हमके सुइया जहर के लगावा दे माई रे। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेला कमरिया में। सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेला कमरिया में। नमस्कार डॉक्टर जी। डॉक्टर जी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आपन नमस्कार अपने लगे रखा। का? ये हॉस्पिटल आवे के टाइम है? नहीं, लेकिन एक पेशेंट लिया है, का है, देख लिए। अच्छा, चल ठीक है। का बा बच्चा? बैठे। बुखार होत बा, सर्दी में पकड़ ले बा। अरे यार, बुखार तो मरीज के ज्यादा तेज बा। ओलर बच्ची, ओलर, चेक कर ले रे। अच्छा, ओलर जाता है, फटाफट हॉस्पिटल है। एकर नामो ही फटाफट है। मशीन में काम करता का? कंपाउंडर। हाँ। बुखार बहुत ज्यादा बा यहाँ समय। बताए कौन दवाइया लेके आई? अब रुको, रहा लड़के के पलाई चल। दवाई देगी, सिरप दे दे। अरे बे लड़का है, बुखार ज्यादा तेज, इनका सिरप लिया बता। हाँ, हाँ, सिरप लिया बा। अच्छा, ये लेके आ? हाँ, लेके आओ, सिरप लिया बा। बुखारे वाला लिया आया? ठीक बा। हाँ, हाँ, लड़के बहुत तेज बुखार। बच्चा उठा। तोका का करे जानता है? यहाँ से घरे जाया, तो दवाई लियावत है। दू ढक्कन सुबेरे, दू ढक्कन शाम के, दू ढक्कन दोपहरे। घोटक दिया, एकरे बाद देखा फटाफट एकदम आराम। डॉक्टर जी, ना आराम हो तब? हाँ? ना आराम हो तब? ना आराम हो, फिर चलो, आ दिखाई दिए। तो पैसे ना दे? हाँ, पैसा तब दिन दे। जाई? अरे, फीसिया 150 दे दे। दे दे, दे दे। हाँ, 150 दिए। जाते। जय हो, पहिला बोहनी भाई, भाई है। हाँ, जा बच्चा, आराम ना होय बताया, डॉक्टर ही मिली, फटाफट हॉस्पिटल में। हाँ, हाँ। का हो? हाँ, डॉक्टर। आया लेट, लेकिन दुरुस्त आया गुरु। 150 काम बन गया। हमारे कुछ देता 10-20। ए, तो संझा के लिहा, अबे तो अबे किहा, तोका 10-20 दे दे। अरे, एक पेशेंट लिया, बोहनी मरो। ये एमबीबीएस डॉक्टर बैठा, ओकर कोनो ख्याल करता है? बैठा, मरीज जल्दी आवत होई। एक धरा जी। हाँ, धरा, धरा, धरा। हाँ। तू दिखात ना भी लेकिन यार। नहीं यार। No, no, no. चला, तोहरा आज तबीयत खराब बहुत, डॉक्टर साहब, जल्दी दिया फटाफट। का भा इनका? का भा बाबा भौजी? लभेरिया मलेरिया भई बे। अरे बाप रे, लभेरिया हो गया इसका। जानते हैं ना? ये बहुत बड़ा फटाफट डॉक्टर जी अस्पताल, वही फटाफट सुने रहे हम नमो। नमो सुने रहे? तबही आए हमका ठीक अरे, तब देखा आराम कर दे। हाँ, लेकिन डॉक्टर साहब, इधर उधर जिन छुआ मेरा पता होके। अरे यार, एमबीबीएस डॉक्टर है, कौनो आरो गारो डॉक्टर समझे तू? अबे देखा, 5 मिनट खड़ा कर दे। अरे बा, हमार डॉक्टर ने एक मिनट में देखा, इनका चंगा कर दी, खड़ी हो गए। अब हाँ, खड़ा कर दे अभी। खड़ा कर दे बा। अरे यार, ये बोला रही है, खड़ा ना कर दे। हाँ, यस कहो ना, हम कहे, को खड़ा कर देवा तू। नहीं राजू। एमबीबीएस डॉक्टर बना था। हम सुने रहे, हम कहे डॉक्टर साहब। अरे, चेक करे दिए, बस बतावत ही ना हम का प्रॉब्लम है इनका। ए बाबू, ए बाबू, एकर नियत ये ना सही जगह, देखो मार भगावा सारे। ये ला भाई, फारिन दे काका हो। दादा, कुछ कर इनके लभेरिया भवा बा। हाँ। पैसा ज्यादा लागे। तू तू इलाज करा, पैसा हम देब। अच्छा, तब देखत है। कंपाउंडर, हाँ। जा शीशी ले आवा। जा से लेके आओ। 2 मिनट में आइए। हाँ, जल्दी आवा। मरीज के सब तकलीफ ज्यादा गंभीर है। डॉक्टर साहब, बैठ जाइए। मशीन। अरे, तो ले, डॉक्टर जी, डॉक्टर जी, ला। अरे, ये तो देसी दवाई है। बहुत ज्यादा, अरे, भौजी, दवाई है। एके कैसे पिए को जानता हूँ? एक ढक्कन पिया दे। अरे, अबे ना, अबे इलाज चलता है, इलाज। का, का? ई तो हम ना, ई कहाँ सरवा? कहो, ऐसे एमबीबीएस डॉक्टर के नाम खराब करबे? अरे, बाबा। अब ये हुआ है, देख। रच के दिल आई, यो देखे, ये पहुँच गए। काका हो, खुशी की बात बा, खुशियाली की बात बा। खुशियाली बात बा? हाँ। चलो, ही बात गुड़ खा ली। हाँ, खाई ले। सुनता जानता है? लड़का हुआ ही अब इनके। अरे, लड़का हुआ ही। दादा बने वाला है। अरे, जा, जा, कंपाउंडर हैं, कंपाउंडर के बारे में दवाई नहीं, कहीं नहीं बोले, चल, बैठा। घड़ियों काका, मार लिया, बहन, आप ये बता काका। हाँ, लड़कवा तोहारा है। सही बताई। हो रही है? हाँ। अब भाई, तू लोग दौड़ता ही है। भाई, ऐसे जान ही जहाँ डाई डाई जा रहा था यार। करिया ये पकड़ नहीं, मैं भीतर। बहुत चौथा चला था। हाँ। नजदीक में तब तो। और का? खियावा पियावा नहीं, ऐसे शरीर रहे ना। आराम से बैठे, तकलीफ हो जाए। तकलीफ हो जाए। अरे, काका, फीस निकाला, 500। दवाइयाँ जैसे बताया जाना है कि नहीं? हाँ, एक ढक्कन शाम के, एक ढक्कन डॉक्टर साहब, दो दो ढक्कन। दो दो ढक्कन। हाँ, सुबह शाम दो बार दो दो ढक्कन पियाई दिया। डॉक्टर साहब, एक एकदम मस्त आराम रहे। अब ये है हमारे डॉक्टर निकलते हैं। हम डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, खून तुम्हारे जल्दी देखी, पेशेंट है। अरे, कहाँ कतो हुआ, का हुआ? हेलो? ये पटावे चक्कर पड़ी अरे भाई, हमारे हाँ भैया, हाँ, डॉक्टर बाटे। कहाँ? आवा, चलिए, आवा। तकलीफ ही है। 500, 500 फीस निकाला। फीस? हाँ, हाँ, 500 रुपया। सुना? अरे यार, ये हम ना करी, हम बहुत एकदम रही, हम मेहराई छीने रही ना करी। हाँ। लाओ फीस निकाला हमारा, जा, इतना टाइम ना है, अभी भी एक डॉक्टर नहीं है यार। अरे देखा यार, पता हो तुम्हारे यार, कितना निकाली बोला? 500। द, 500 द। ये ज्यादा भाई हम ये आइए। अगले यार तोहर पतोह जा भैया। जा, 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 आराम हो जाए। ये जा। आराम हो जाए। आराम हो जाए, जा। ये पतोह हुए। आओ, चलो। ऐसे, ऐसे लिया जाइए, ससुर में। गरमान में पतोह है। चला, चला, तोहर गरमान दूर कर। आज तो कमाई बहुत नंबर एक भाई यार। भले लेट है, लेकिन ये क्या है, पैसेंजर ना? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। अरे, 900 रुपये कमाई होई है। हाँ, लिया। 900 रुपये? अब और ले, तू ले ले। 100 रुपये ले। बस 100 रुपये, डॉक्टर साहब। अरे, डॉक्टर हम है तू। लेकिन तू ही ना, लेकिन ये सुबेरे संझा तक हो गया, ये 100 रुपये। हाँ, बस, अब खुश है ना? हाँ, अब खुश है। टाइम से चला आवा करा। हाँ। टाइम से ना आवा अगर ने, हॉस्पिटल बंद हो जाए, फटाफट के नाम से गांड में रह जाए। अरे, वही गरा पेशेंटवा लिया भाई, फोन कर दे रहा घरा। अच्छा। वो चला गया, लेट हो गया तो भाई। चला ठीक बा, तब हॉस्पिटल बंद कर, तब चला चली। हाँ, जा, चला। जब हम चलो घरे दुआरे, हाँ। दू ठे लड़किया बच्चा है। हाँ। जाने? चलो, हाँ, ठीक। बंद करा। चलो। बंद करा, चला। चलो। चला। चलो। अब भैया, समय से आ जाए। नमस्कार। हाँ, नमस्कार।